घूमत है यार, बात स्कूल जाए बिलगाते ना है, देखी थे कहाँ है। कहाँ रे, का करत रे, ना बैठ के? हाँ? एठने का करते बैठ के? तो यहाँ का करत हो? का करे थे हम, तो हेरत रहन। हम बैठा रहन यहीं, और का? बताओ, पढ़े उढ़े ना जाए के का? केकर पढ़ लिख के भला है? भला केकर भय है? अंबानी वैसे अमीर होइ गए। वो पढ़े लिखे नहीं हुए, कंपनी चलावत है ढेर गुल्ला। तो भैया पहले पढ़बो लिखबो, बढ़िया मन लगाए के, तब तो कुछ जॉब वॉब लाग पाई कि ऐसे देखो लाग जाए। बगलिया वाले बिना पढ़े देखो कमात है, जात है दुबई कमात है, छापत है। अरे ठीक है, माइत है, लेकिन जान लो कि बैठे बैठे कमाबो, अंबानी वाले कमाओ जो नहीं मेरे हुआ है। अरे जब पढ़बो लिखबो तब्बो तो मेहनत ही पड़ी है गवाए। तो ऐसे जब दुबई जाए लागे ना, तब तो पढ़बे लिखबे ना करे। तो नाहीं पढ़त है जे दुबई जात है बहुत जने। नाहीं पढ़त है। तो और क्या? बताओ तो, जो मैं जाबो वो कुल काम करई है, जो बकरी चरई है, वो भेड़ बकरी, वही करे जाए दुबई में यहाँ। जानकारी ना रही तब। नाही हो, बढ़िया काम करब। बढ़िया काम करबो। जाए के स्कूल में कि नहीं जाए के, कि नमवा कटा दी स्कूल से? कटा दे नमवा, हम ना जाबो। ना जाबो? हाँ। ई काहे नहीं जाबो? मना नहीं करत है। मना नहीं करत है। मने 1200 रुपया फीस दी थी 2 महीना के। दियो, कटाए दियो, ना दियो। का चाहतो कि गवारे रहबो हमेशा का? पढ़ लिख लियो कुछ, भला हो जाए। कही तन क्या कर देखा तो जमाना में काव काव एक से एक आवा करत है। पढ़े लिखे ना रहबो तो कहूँ जाए ना पाइबो। दुबई हो चाहे सऊदी हो, ना जाए पाइबो कहूँ। भाई, प्रधानी खड़ा हो जाबे बस। प्रधानी खड़ा हो जाए। जैसे मोदी ना हो जाबो कि चावा बेचे बेचे वायरल हो जाबो तो तोहे उठ बनाई दिए मुख्यमंत्री। काहे ना हो जाबो, एक जने औरो भए है, जैसे हम हो जा। ये नहीं वैसे हो गए। जाओ, कल से स्कूले जाओ, स्कूल कल से खुले वाला है। का कहत हो तब? ठीक है, देखी था। देखो ना, बताओ, हम या तो नमवा दी कटाए, चलो घास छोलो है। लाओ तब 10,000 रुपया। 10,000 रुपया लागत है? अरे तब कुछ कापी किताब ना लागी ड्रेस व्रेस, वैसे तो कापी किताब हम तोहर 1200 रुपया चलो दी थे ना। तो फीसिया? फीसिया का? हो काका? देखा तो दिमाग खराब करे यार, पढ़े ना जाते, खाली लतखोरी करे तो घूमते यार बाहर। काहे नहीं पढ़त लिखत ही रे? तू पढ़े है? अरे हम नहीं पढ़ेन तो का तू नहीं पढ़बो? तो हम हो वैसे जान नेता ना आवे, तो हम हो वैसे घूमत नटैबन करी थन यहाँ। हम हो तो पढ़ लिख लियो। ये बर्बाद खाली होवे, बस ये खाली दुई चार लौड़े पाए जाए और दिन भर चला जाए घूमे। दिन भर पाए जाए घूमे लड़कन के साथ और दिन भर चला जाए घूमे। एक घूमे बहुत मजा होता है, कौनो काम मिल जाए करे। पढ़ लिख लियो। का यार, का पढ़ लिख ली? का पढ़ लिख ली, का पढ़ा जाते? जौन पढ़ा लिखा जाते भाई, पढ़ लिख ली हो, और का? कहीं माहिर है? हम आठवाँ हैं। आठवाँ है? तो और का? हाँ, तो पढ़ो और पढ़ो, 10 तक पढ़ लियो, जाओ दुबई कमाई लियो, और का जब नहीं पढ़े का? बिना हाई स्कूल करे तो दुबई ना जा सकत हो। अरे, पैसा दियो, पैसा दे के पास हो जा। हाँ, ऐसे हो जाए तब तो हमहू ऐसे हो जाए। देखो ना, फेल हो गए हम। अरे, तब तू पढ़त है, तू पैसा भी ना दियो, हम दे के पास। पैसा लगाओ। पैसा लगाओ, झटे से जाओ दुबई। ऐसे आसान नहीं रही कि पहले जब जमाना रहा अखिलेश यादव के तब रहा, अब मोदी के राज आइ गवा है। बुनिया पढ़े लिखे तू दुबई नहीं जा सकत हो भैया। मोदी में तो औरो पैसा से हुआ था। का भाई? मोदी में तो औरो पैसा वैसा तो कुल हुआ था। अरे भैया, जमाना बदल रहा है, जानते हो, जमाना बदलत है। पहले के तो नहीं रह गए, अब वहीं जाए के बाद में खड़ी हिंदी में बात करे के पड़ी, कहूँ को अरबी में बात करी तो कुछ पढ़ लिख लेबो तो बड़ा नौकरी लाग जाई तहार। अब जाबो वही तब वही नौकरी करबो, घास भूसा वाला, कहूँ कहीं बकरी चराओ, कहूँ छगड़ी चरोई है, कहूँ मुर्गी के दाना चरोई है, वही करो। हाँ, सही कहा थे। और सैलरी दी है कितना, 1.5 रुपया दी है सैलरी, हाँ। का पैबो बताओ ही? बा यार, वैसे गाँव में कहूँ वही नून देव खटिया उटिया। कौनो ऐसन काम करो भैया कि तनी कुछ नाम होए कि भैया फलाने के लड़कवा रहा, इतना बढ़िया काम करत रहा, तो कुछ ऐसन काम करो कि कुछ हमरो नाम होए। पैसवा आई तो नमवा होबे करी। तब का चाहत हो तू? कटा दी नमवा? का कहत हो पटीदार इनके, का कहत हो तू बताओ? का कहित का हन यार, तो का करबो? तब जैसे कहो तू। मने हम का करबे रे, नाहीं पढ़बे लिखबे तो? घूमा। घूमबे? हम मार नाहीं पावत हो, ए? कौनो मेर यार, हम जान लो कि ईटा गारा दिन रात कइके काम कइके का पढ़ाई थे, लेकिन ये में नाहीं सोचत है। पढ़ लिख ले रे। खाली बस लतखोरी करत है, यार वार जात है, लखेपन करत है, खाली घूमत यार वार है। बताओ, ये हम का करी? मौका वहाँ देखे ना, बलुआ पर यहाँ देखे ना, गई रहा घूम। ना तो अब तो आया। नहात रहा। करे कौन मेरे परी झाड़ा से बत निरहक तो एक जने हइयो, यार वार घूमा करत हो। नहाबो धोइबो ना करी। तो बताए जाओ जाते कोनो चीज की नाहीं बताए जाओ जाते। हमें कुछ हो जाए तो जिम्मेदारी केकरे ऊपर आ जाए? हमें ऊपर तो जाए। हमें तो घुमाने बोली है। बलाए लेके चला गए। बलाए लेके। काका जाई था ना, समझाओ इन्हें और का। मैं कायदे में रहो, वो बेचारा वो कहे गए है। समझा करो कुछ बातचीत। यार वार घूमे से अच्छा है कि कुछ ध्यान दे, तनी पढ़ाई लिखाई ध्यान देउ, तनी नमो हमरो हो जाए कि उन्हें फलां लड़का रहा, पढ़त रहा, जाने हो? अब ये बगिया रखाए से काम ना होई तहार कि तू इंजीनियर बन जाबो, कलेक्टर बन जाबो, दुबई पहुंच जाबो सीधे। कुछ पढ़ो लिखो, ध्यान लगाओ, ठीक है? जानो? ठीक है, ठीक है, अब जाओ घरे हो। हाँ। जाओ घरे जाओ। और जौन कमवा कहेन ना वो कर दिहो कि नाहीं करियो? जौन कहेन ना कि गन्ना में खदिया डाल दिहो, डाले रहा कि नाहीं डाले रहा? भुलाई गए ना। भुलाई गए। और ऐसा तो याद है, गन्ना में खाद डाले के है, कल डाल दिहो, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ घरे जाओ। बड़का आए हो। लेकिन अब देखो, जस कहो तो काम करी, नहीं कमवा कटाई, नमवा कटाई दी कहो तो, जस कहो तो, पढ़े जाए को तो बताओ। जाओ, जाओ, अबे बताई थे, जाओ। बताओ तो बड़का आए, समझाई थे। ठीक है, जाओ। अब ये सुनो बताई, जल्दी आओ घरा, पनिया चलावे जाए थे आज, बेड़वा में यहाँ। ठीक है? ना बेड़वा झुराई जाई तो मूड़ खसकी तो मरबो करबे। ठीक है? और बचाए ना पाई क्यों हमसे, जब मारब तो हम। का है हो? पढ़बो करी, कमाबो करी। जाई थन घूमब टहरब, ऐसे दिए पैसा, खूब फूके। आम वाम नाई लाग है।